ई खइया से हुआ था खाली बुढ़वा के जाति, बुढ़वा के। ये बुढ़वा जब तक मरे ना तब ले खइया से खतम ना होए। अरे ठेका ले हैं, तोरे साथे हमार बियाह भा बाटे। हमरे साथे बियाह भा का? पूरे गौना सथवा करबे रही बियाह। 12 बज गवा, अबहीं ले पतोहिया ना खाना पहुँचिस, और सबेरे चहियो ना पूछे रही, 12 बज गवा, अबहीं खानो ना पहुँचिस। ए पतोहिया, पतोहिया रे। जाई पल्ली बटोर लाई। अरे ए पतोहिया, कहाँ जात हो? आय? का बाबू? सबेरे से बैठा हयन। रे चाय पानी पूछ लिया रहा, चाय पानी ना पूछो, खाना मत पूछ लियो। आज बाबू बना नाहीं न खाना। तो वह? जौन बना रहे हैं, जौन चुक गवा। मतलब अपने दोनों परानी खाए लेहो बस, होई गवाए। हम मनई न होई का? बाबू तू रहबे ना भया। अरे हम घरा ना रहे हन, तुहे बनाए रख लिया रहा है, हम उठन बहिरवा से खाए लेतन। देख, एक आध दो कवर हुए दे दे, खा ली। अरे नहीं न बाबू, जब कही दिया ना है ना। अरे तो हम भूखे रही, ऐसे दिन भर भूखे रही? जैसे मन का वैसे रहो। हुए, खाना बना के ना रख, तू काव करत दिन भर? आय? जौन सपरत है तौन करीत है। अरे खाना बनावे ना सपरत है, आय? हम तो सब घरा का बहिरवा वाला हम सब करते बाटन, घर ना तो है सपरत बाय। वो तो देखी थी हम जितना करत हो। बनाए खवाए ना पावतिया हो, बताए दियो सीधा कि हम बनाए खवाए ना पाइत है। हाँ, हम बनाए खवाए ना पाउब। कैसे ना खवाए पावतिया हो? आय? तोहरो एक बेटवा बाय, वहू कह दियो खवावा करे। अरे, अबहीं ओकर बियाह ना भवा बाय, और तोहे दो जन के बियाह कर देहन, तो वहू ना खवाए पावत हो तू भाई। हिस्सवा तो बराबर लेइहैं। अरे हिस्सवा बराबर, हम कहे थे हिस्सवा सबका बराबर देबे, लेकिन जब ओकर बियाह होई जाए तो बराबर मिले। अबहीं थोड़ा सबका बाँट दी, अधियाई दी सबका, आय? हम ना जानतन बाबू, हम बनाए खवाए ना पाउब। दो टाइम खाना ना दे पाउतन, सबेरे भूखा बैठा हन, हम कहे जाबे अब्बे खाबे, यहाँ खनवा ही ना बनाए है, खाए लेन दोनों परानी, हम भूखे रही दिन भर। का कहा इनका सबका? जब देखा तब खाना, खाना, खाना। अरे हम ही काहे बनाए खवा दी? इनके एक बेटवा बाटे, उहो बनावे खवावे, हिस्सा तो लीहे बराबर। का हम ही फालतू बाटेन? हमहू नहीं फालतू। दिमाग खराब के हैं। वैसे कहियो ना कहिए कि एक पुड़िया तमाकू लाइके दे दे भैया। हमरा खान खाए रही हैं दोनों परानी के। चली, भूख लागत है, खाना खाई ली। सुबेरे न खाए रहन 8 बजे। बाबू के समझा लिया, जाने के नहीं। बाबू के समझाई ली? काहे बाबू के समझाई ली? कुछ कहिन का? 24 घंटा खाना मांगत है। अरे तो पुरनिया होई गए तो भूख न लागे तो का भाव मांगत ही? नहीं तो हम बनाए खवाए ना पाउब। बनाए खवाए ना पाउब? हाँ, आज हम खाना नहीं बनाए ही, और न चाय पूछे ही। तोहार मन कहा तो हमरे में रहो, नहीं तुहू जाओ अलगिया जाओ अपन। ये अलगी वाली बात कहाँ से आई गई? हम बनाए खवाए ना पाउब, ये दुइ परानी के तो पहाड़े बाय, तो बुढ़ऊ और बूढ़ा और देवर के कैसे लेके झेलब हम? अरे तो तुम्हें खानवा बनावे में कौन पहाड़ दबाए लेता है? नहीं तो हम बनाए ना पाउब। एक बेटवा उनहु के बाय और एक भाई तोहार आए, एक बेटवा उनका आटे, तो वहू के कहि दियो, कहियो कि बाबू के 10 दिन बनावे खवावे। मतलब तू खाना बना के बाबू को ना खवाए पाऊ? नहीं, ना खवाए पाउब। जुरात है अपन सब रहीन से। हम तुझसे बता देते ही, हम आज के बाद, अबहीं तक कब तो बनाएन खवाएन, आज के बाद हम बाबू का बनाए खवाए न पाउब, और जहाँ मन कहे तहाँ जाए, मन कहे बूड़ के भहराए के मर जाए, जो मन कहे तौन करे, हमसे मतलब नाई बा। या हो, बबुआ पहाड़ है घर भर में? हाँ, पहाड़ है, हम कह ना पाउब। खाने बनाए ना पइहें, अब कुछ बोल दी, तब हमरो खाना पानी बंद होइ जाए। कौन दिमाग लगाई हम, कुछ सोचे के परे हमें। लखनऊ में अच्छा खासा काम करते हैं, हियाँ गोबर पछाड़े के पड़ता है। जिंदगी बड़ी खराब है भैया। और भैया? ठीक बा भैया। हाँ, बढ़िया करता हो गोबर बटोर। हाँ, हम कहन गोबर बहा दी, नहीं तो बाबू को परेशानी होइ जाए। हाँ। सुनो भाई। हाँ भाई। एक ठो मतलब रहत है। का है भैया? भौजी तोहार बिगड़ी है। काहे का? और यार जनते हो, मनई बूढ़ पुरनिया होइ जात है। देखत होबो, कुछ बगैर सहूर के औरतें होत हैं। हाँ, वो तो अब जमाना खराब है ये भाई। उनका बूढ़ पुरनिया मनई घर के भारू देखाए लागत। काहे? वही हाल अपने घरे होइ गए बा। भौजी तोहार बिगड़ी है, कहत हैं कि हम बनाइन खवाए न पउबे बाबू का। अच्छा। तो वही हम सोचत हन कि एक आध महीना ले जाते बाबू का लखनऊ में, वहीं अपन रहिहें, खइहें, पीहें, तो यहाँ मामला बैठ ही जाए, तो बाबू फिर हम रख लेबे। अरे भैया, कैसे लेके जाई? हुआँ अकेले बना खाम बहुत दिक्कत होइ जात। कौनो खान बना खा के ड्यूटी जाई थे, बहुत दिक्कत होइ जात। कौनो खान राख लियो बाबू का घरे अपन। अरे यार, हियाँ रहिहें तो खाए पिए पउबे नहीं करिहें सही से। यार, रख लियो एक महीना का, ओके बदे तो हम रख लेबे करबे कही था। नहीं भैया, हम रख ना पाउब। अब अकेले खाए बना के पूरा दिक्कत होइ जात है। ऊपर से पैसा अटत नहीं, हम इनका कितना कमाए थे, खर्चा बहुत बा, कहाँ से रख पाउब बाबू का? अरे भैया, एक्के महीना के बतिया है, ओकरे बतिया हम जौन है रख लिए, टेंशन ना लियो। अब भैया हम रख ना पाउब, का बताइए तुमसे। चलो ठीक है भैया, देखी तहन। हाँ, देख लियो। कहत है बाबू के रख लियो, हियाँ खुद के खर्चा अटइए नहीं ना, अब बाबू के रख लियो। हुआँ अपना घरे रहत तो नहीं रख पावत है, हुआँ चली हम बाबू के रख ली। खाए बनाम हमें खुदे भारू पड़ता है अपनी ताए। खाना ना दे सकते केहू। एक तो जब पटोहिया आइ गए पाए कि कुछ पूछइए ना, ना। सबेरे मुँह धोए लियो, चाहे कुछ भी नहीं करते। 12 बज जात, 1-1 बज जात, खनवे न पूछे। और पूछबो करे ना, थोड़े देबे करे। वही पेटे नहीं भरे वाला। गेट के डहरे एकदम नामे नहीं लेते कौनो चीज के। बुखार रख ले, चक्कर आवे लाग हमरे। सब आराम कर ली तो। हे बच्चा, हे बच्चा, यहाँ। का है बाबू? अरे, तनी चल जाओ, हमें दवाई ले चल जाओ, हमरे चक्कर आवता है, दवाई ले चलो। डॉक्टर खिया? हाँ, डॉक्टर खिया, चलो। चलो बाबू। अब कब से तबीयतिया खराब है बाबू? अरे, अबहीं के यहीं रहन, तो तोरे मेहरारू से खाना मांगन, वहू ना दे, वही वजह से आए लागत है, चक्कर वक्कर आवे लाग। चलो बच्चा, दवाई करा लाओ, चलो। चलो बाबू, पहले चलो तुम्हें होटल पर कुछ खवाई दी। चलो। ओके बाद सुई दवाई कराई, नहीं तो फिर और चक्कर आवे लागी। चलो। कहाँ लइके जाता है? जाइत हाँ बाबू दवाई करावे। कहूँ जाए के ना है ना? अरे बाबू की तबीयत खराब है, इधर जाइत हाँ डॉक्टर खिया। हम कुछ नहीं जानित। बाबू कहूँ लइके जाए के ना है ना? कहता है चलो बाबू तुम्हें होटल पर खवाए लाई। अरे तो मटर पनीर कबो अवइये नहीं, जइहे हुआँ खवावे। अरे ले जाई कराई दी दवाई। कहूँ ना ले जाए, कहूँ जाए के ना, कहूँ चलो। ई का बाटे? चलो घरे। अरे तबीयत खराब है, ले जाई दवाइया कराई दी ना हम बाबू। कहा थे को, एक बेटा इनके और है ना, कह दे लेके जाए उ। अरे पटोहिया, तबीयत खराब बा, यहू हमार बेटवा आए, चले दवाइया करावे लावे। तो वो तो तार बेटवा आए। अरे वो छोट बा अबहीं, यही का, ऐसे कहित है कि कुछ बड़ा बा, कुछ समझदार बा, यही कहित है। कहूँ जाए के ना, चलो। अरे कैसे नहीं जाए का है, चलो बाबू तुम्हारा दवाई कराए लाई हम। चल बच्चा। बाबू वाली करबो, हमार वाली करबो? तोहार वाली कौन तरफ से करी? तोहन पैदा किहे हो बाबू, चलो तोहन दवाई तोहार कराए लाई। चला। हाँ तो ठीक है, जाओ। अब बाबू के लइके रहो, अब बाबू बनइहे खवाइए, और चाहे तू बाबू के बनायो खवायो। हमसे मतलब ना रख्यो। कराए अपने बाबू वाली दवाई कराए के लेके आवे तो दिया। आज इन्हों को बताइ दिया कि जा रहा अपने बाबू के साथ ही, हमरे में ना रहा, हम बनाए खावा तुहूँ को ना पाओ। जा करें अपने बाबू वाली करें। चली देखी बाबू भैया कहाँ है। आओ। भौजी, बाबू भैया कहाँ गए? जाता है ना बाबू भैया खियरा तू। कहाँ गए? नहीं अंदर कहाँ गए? ओए, तो घरो ना देखात भैया कहाँ गए, बाबू भैया कहाँ गए? ले गए बुढ़वा का दवाई करावे। तो बुढ़वा काहे कहती हो बाबू का? तो बुढ़वा ना कही तो का कही? काल का आई है तो बुढ़वा कहबू, हमार बाबू हमका पालिन पोसिन तो बुढ़वा कैसे कहे लागे? तुम्हें पालिन पोसिन ना? हाँ। हमका तो राय कबो माने जाने। तो बाबू हमार तो बुढ़वा काहे कहती है? हाँ तो जाओ, जो मैं कहता हूँ कहो तू। हमार बुढ़वा है तो बुढ़वा कहब। बड़ा यार दिमाग चाटे तू। जा मैं लग से। जय जने हैं, तय जने रुआबे देखावा थे। जा अपन तीनों जने रहा, बनावे, खाए, खवावे। हमसे मतलब नाय ना। हम अपन अकेल पेट भर लेब कैसो। खराब के रहा थे। जौन मन कहे तौन करे जाए। हमसे मतलब नाय ना। बाबू, हाँ। हल्के खाना बताए हैं डॉक्टर। हाँ। खिचड़ी कहिन पातर पातर खायो। हाँ। और बस कौनो ठोस चीज ना खायो। ना। काहे से लीवर तोहार कमजोर होइ गया बा। हाँ, हाँ। बतावत रहे हैं। चलो। ये ठीक है बाबू, खड़ा रहा, हम जाई खटिया ले आई। ले आओ, ले आओ। बाबू आओ, बैठो। प्रीति, ओ प्रीति, बाबू अब खिचड़ी उचड़ी बनवाइ देबे, खाओ आराम से। ठीक है, ठीक। का बाटे? कहन डॉक्टर कहे हैं पातर पातर खिचड़ी मूंग के, तो बनाइ देती हूँ थोड़ा से, बाबू खाइ लेते हो तो के बदिया जौन है दवैया खाते। हम कुछ बनाउब चुनाउब ना, जाके बनाए खवाए दियो तू। तू बनाए खवाए ना पाऊ? हम तो बहिने कहन ना कि हम बाबू को राख ना पाउब, और तुहें रहाए क होए तो हमरे साथे रहा, और अगर ना रहाए क होए तो जा तू बाबू के साथे रहा। अरे खिचड़िया बनाओ, तुम मरी ना जाबू, खिचड़िया जाओ बनाओ। हाँ तो खिचड़िया तुहू बनाए सकत है, जा बनाए के लाके खवाए दिया अपने बाप का। तू ना बनाऊ? नहीं, हम ना बनाउब। बताई तो है। का बतावा थे? जाओ खिचड़ी बना के लेके आओ। हम जाब ना कही थी हम। हाँ तो जाबू ना तो तू घर से निकलो यहाँ से, जाओ। कहाँ जाई? तू सबई घर छोड़ के निकर जा। हम सबई घर छोड़ के निकर जाई? हाँ, तोहार नाहीं बनवावा आटे, ना तोहरे बाप के बनवावा आटे। बड़े आए ऊ बनाए। हाँ, तो के के बनवावा आटे? घर के के बनवावा आटे? तोहार घर ना आटे। तब के के घर आटे? ये हमरे बाप के घर आटे। तू बनवाया है तोहार बाप? नहीं, तोहार बाप बनवाई ने। हमार हिस्सा बा, हिस्सा। क्या से हिस्सा तोहार हिया? बियाह कई के आई यहाँ, तब हिस्सा लेबै, हमार आधा हिस्सा बाटे। हाँ, तो तोहरो हिस्सा है, बनाओ, खवाओ सबका। एतना तो तुहें करइ के पड़े। हमार ठेका ले हैं, तोहरे साथे हमार बियाह भा बाटे। हमरे साथे बियाह भा का? पूरे गौना सथवा करबे रही बियाहवा? हम कुछ ना जानी, जा अपन बनाए ला। और ई बुढ़वा जब तक मरे ना तब ले खैहस खतम ना होए। हाँ, यही तो हम काले भवा हन कि मर जाए तो आराम से रहो, तो भाई फैलहरे रहो। तू बच्चा ऐसे सुन लिया टहवाए, तो मेहरारू ऐसा कह दिया हमका, और तो सुन लियो। तो का तोहार वाली करी है? का भा बाबू, तबियतिया कैसे खराब हो गया? अरे ठीक है बच्चा, ठीक है, बैठो। ठीक है बाबू, दवाइया लाया? हाँ, दवाइया लाए। का होता है घर में बाबू? अरे देखत आओ, दुनो परानी लड़ाई झगड़ा करत है। ई खैहस होत है खाली बुढ़वा के जाती, बुढ़वा के। ये बुढ़वा ना होत है ना, खइहैं से एको चवन्नी के ना होत है। देखत हा बाबू, बड़के भैया के सुनत हा के? तुहार मुँहा बंद रहे कि ना बंद रहे? तुहार मुँहा बंद रहे कि ना बंद रहे? हमरे मुँहा चलते बाटे। नहीं तो हमार मुँहा चलत बाटे। और के के मुँह चलता है? और के के मुँह चलता है? ऐसन पतोहिया लान के एकदम जबान पे जबान लड़ाए जात हमारे घर से निकल जाओ, बता दी तही। तुहार केस घर आटे? के घर से निकल आज के बाद हमारे साथे रहो ना, जाओ तीनों जने रहो, दोनों भाई तू हो जाओ और बाबू को ले लियो। हम केहू के बनाए खवाए के ना पाउब, हम केहू के ठेका ना ले ही। तू केहू बनाए खवाए ना पाऊ? हाँ, केहू का ना बनाए खवाए पाउब, हम ठेका ना ले हैं। हमार बाप महतारी सिर्फ तुहे जिम्मेदारी दे रहा बस कि इन्हन का बनाए खवाओ। तोरे साथे बियाह भा बाटे, हम तोहर ठेका ले सकित बस। बाबू। हाँ। ये ले लिए। हाँ। हम तो इनके तरफ रहब। अच्छा। हम तोहरन साथे रहब। चलो बाबू। जाते हो ना, जाओ, जाओ। चलो, चलो। डरवाना ना डरवाओ। आ जाओ। ये तो फुरे चला जात हैं। हम तो यानी हमें डरवावत हैं, झूठ बोलत हैं। रोके के पड़ जाई, अपन गलती की माफी ले ली, नहीं तो घर छोड़ सबई चला जाए तो हम कैसे रहब अकेले? बाबू। हाँ। बाबू, हमसे गलती होइ गई। बाबू, तोरे गोड़े गिरी। बाबू, ना जाओ। काहे, का भवा अब? अब का भवा? बाबू, हम बनाउब खाउब। सबका बनाउब खाउब, बाबू। सबका बनाउब खाउब। चलो बाबू, चलो। बाबू, चलो, रह दियो। नहीं बाबू, चलो। चलो बाबू, रह दियो। अरे, रुको, रुको, रुको। सुनाई दियो, सुनाई दियो। सबका एकदम मौका दीन जात है सबका। रुक जाओ। बाबू, हम बनाउब खाउब, सेवा पानी करब, कपड़ा लत्ता छाँटब, सब करब बाबू। अरे, अबहीं तो कहत रहे कि हम बनाई खवाई ना पउबे। रह दियो, रह दियो, रह दियो, रह दियो। हमसे गलती होइ गई बाबू, चलो। हाँ, हम सबई हमन मनई ना होई कि तोहरे सस के कहे जौन है बाप महतारी छोड़ दिए। हाँ, चलो बाबू, चलो, चलो। चलो। चलो, चलो, लगाए। चलो। चलो की भैया। मजा आ रही।